बड़ा कंकड़ है, हमारे क्या नहीं कौन मेर उर्द लइके आए हैं। ना कंकड़ है कि का कहे है। भौजी, ओ भौजी। हाँ। ये का करत हो? का करित है भैया, यहै कुल करित है बाबू, और का करी? ठाने वाने हो? नाहीं, ठाने वाने कुछ नहीं है। अरे उर्द उर्द बिचारा आत है। हे भगवान, तब वैसे उर्द नहीं बिचारा जात है। तोरे घरे बिना बिचारन खा लिया थी सबे। अरे बिचारा ये तो नाहीं बात है। अरे माँ, बड़ा कंकड़ है हो। हम लगा खवैबे हो। कुल कंकड़ पाथर बहुत रहत है, हम कहन लाओ जब बैठी नहीं। कुछ गड़बड़ तो नाहीं है? का गड़बड़? बरही उरही कर बियाह? ये का है? बरही कर बियाह हम, बरही क्या कर बियाह हम? अरे, कहूँ पुरनिया होइ गई, अभी ना होई है। हाँ। अरे, कई डारो। नहीं, अब इनका खावे खातिर बरही कई डारी हम। अरे, ठंडी। तू ऐसा ही खाई लियो, आयो जौन कुछ बनाई तो। अरे, ठंडी में कई डारो भौजी। नहीं, कुछ ना करा बाबू। अरे, भैया से कहा तो हम तो भैया कहें अपने भौजी से पूछो। हाँ। जाओ, जस तू तस तोहर भैया लफंगा। कहा तो है गड़बड़ाई गा है कुछ। हाँ। तोहार उम्र है, तू अब करो, हम का करे फिर? अरे, तो कुछ ठान डारो। नहीं ठानब कुछ। लाओ, तोहार बिचरवाई ली हम। बहुत पाथर है हो, यमहा क्या जाने कस के बेचत है सब। ये सब पत्थर है, यमहा जस निरंग परा है। भौजी। हाँ। सही ठान डारो यार। का ठान डारी? अरे कुछ ठानो। इनका ठनई ठनई मारे रहा, तो वैसे बनाए दबाओ, खाई लियो तो पेट गिरा जात हो तो लल्लान हो तो। अरे तनी, अरे तनी चहल पहल है तो और नीक लागी। ना, ना, हम चहल पहल नहीं करी थे। अरे बरही उरही कई डारो। हम कहा तो सोचत रहन कि बनो भैया से पूछे ना, हाँ, तब भैया कहे ने कि हाँ, लाग हन वही में यहाँ। मारा बस चला जाइए ठंडा से। ज्यादा हमसे मजाक करियो तो। भौजी हो, तार बहिनी ना आई। बहिनी हमार का करे? हमें कुछ खाने वाले हम तो बहिनी आवे हमार। अरे हम सोचे ना उसी तो हम लोग टाइम पास हो जात। अच्छा, तोरे ऐसे लफंगन के टाइम पास हमार यम्मे ओम्मे करे थी उ। यामा होमा समा पास ही? हाँ, यम्मे ओम्मे शायद करे थी उ। तो हम नंबरवा दे तनी। तोरा कस भैंस चरावली नहीं है सब बहिनिया जाने। भौजी अपने बहिनी नंबरवा दे दो। एम्मे ओम्मे हमहू के कहे ना, एम्मे ओम्मे उनहू करत ही। सही तनी नंबरवा दे उनके। जाने हो? भौजी, तनी नंबरवा दे अपने बहिनी के। बतवाई ली, बहुत दिन होइगा, आई रहा बजिया तुम मिले रहा। ऐसा लफंगल से बहिनी हमार बात करत घूमत नाई है। ये, तू तो रिसियात ही अब भौजी। रिसियात का है भैया, जब तोहरे ऐसा सोई ना पसंद करी है। ये भैंस चरावे वाले हैं। अरे कहूँ हम आदमी ना होई, भैंस चराई हम तो। हाँ। अब बताओ भैया लोग, हम आदमी ना होई न का? छत तू ना ठनियो आए। पढ़ाई करेलू, कवन पढ़ाई करेलू तू कॉलेज के पीछे, हो तू कॉलेज के पीछे जाई कवन पढ़ाई करेलू तू कॉलेज के अच्छा, तू अब हमार तो सुनत हऊ ना है तो भौजी। का नहीं सुनता? सुन लियो कुछ तो कोनो हाँ, किसिम घट जाई। कही थन तो ना। अच्छा, एक बात बताओ। हाँ। तू आज आयो कहाँ हो? अरे यार, देखन बैठी तुहका तो हम जनता ही जाई, टहरी हरी जाई, भौजी से मिल जाई। ना, ई तो बात ना है, तो कोनो काम होई तब। अब तू ना खवई होई हो, गरिया वरिया। हम तो सोचन हाँ, गरिया बन जाला कुछ आशा है, तो कुछ खाई मिली। यहका जब बिचारब, तक दरब ले जाब चकिया में, तब भियइब, तब फूली, तब बनाई कि वैसे का सीधे पे खुद रगड़ब कचरी कचरी के। अब तोका हम खवइबे। का खाली? या लेव हरदी, यहाँ दिया आया ना नेउतवे। ये तब तो हम बहुत खुश ने, मार देवरानी आई जाई तब हम मैं का है। बाय। अगाए बगाए कहूँ घोड़ा हड्डा पोटी। अबे देवरानी उरानी सपना ना देखो। तब का अबे है? हमार उमरिये का है? ये मर 15-16 साल की उम्र है। तब कौन खुशखबरी हरदिया, कौन खुशखबरी है? अपन भौजी मूड़न ठाए यहाँ। अब तू हंसत ही हो भैया। ये मर बहिनी, तू अब मूड़न ठाने वाला पर? हाँ। ये काहे नहीं? अब हम ठाने हैं ना अपन मूड़न। अब आयो, भैया ले आयो, तू ले आयो, लड़के ले आयो। वो तो सब ठीक है, लेकिन बाबू अम्मी नहीं जा पा, अब मूड़न तार। भौजी ऐसा है कि जैसे हमरे भाई में कुछ तबीयत खराब हो जात रहा, तो अम्मा हमरे मनौती किहा रही। हाँ। कि तो न कुछ चुकिया राख देबे हम बरवा, तो थोड़े बनवाई दे बाद में। हाँ, तो हमार मूड़न है भाई, तबियतवा नाहीं ठीक रहत रहा, तब मनौती की रहा कि ना 16 साल खोई नहीं भैया, तब मुड़नवा करबै। तो वही 16 साल या खो दादा। ये भगवान, तो हम का हुआ, तू सोचे थी 40-50 साल खोई है ना। ये मरो भाई। अरे, मैं दूधे दांत नाहीं झरा है। तो तार मूड़न है। तब? अरे बहिनी, अब्बे हमार सबे घरा वाले सुनिए तब का कहिए तो का? अब तुका मंजूर भवा नाहीं मंजूर अच्छा, भवा। हमरे बूढ़ा जानत है नहीं? तब? हाँ, हमरे बूढ़ा सरे मत बैठा थे ना, जानत है। तो यही तो कहना भौजी कि उनसे बैठे तो हमहू तोहार, हमार तोहार बैठे लागे तो ठीक है। आ, तो नाहीं बैठे तो कौन दुश्मनी है हमार तोहार? अरे तनी चपक के बैठा है। अब चपक के कौन बैठा जात है? चुप्पा चला जाओ, अब जाओ, वही का तोहार लक्षण नहीं बैठे। तो भौजी आयो जरूर मुड़नवा होया। तब आइब का है ना? अब भैया आसा है, हमरे मन के नाहीं हम। तोहार भैया जब अइहैं, उनसे कहब, अब्बे संझा कहीं अइहैं मैं। गए हैं कामे धंधा, कम से कहीं ना का कुल विचार उचार है दिहो लाए रहत, मैं बड़ा माटी कूटी है सब। तो एका कुल विचार उचार धई देई, धर वर लाई जाई, और ओकरे बाद में तब सलाह करब संझा कहीं तब बताए उनके बाबू के मूड़न है। तो अब भाई भौजी 12 बजे रात के होई। बहिनी, ये सब तोहरे सबके, हमरे सबके नैहरे में नाहीं रहत रहा। दिन मा मूड़न टूड़न के 12 बजे रात। भौजी, हमरे यहाँ 12 बजे रतिये के होत है मुड़नवा। अब भौजी मनौतिन तो। ये अब बहिनी। हमार कई दिन तो का करिए, मुड़न मुंडा हो जाए परी। मूड़ बनी, बार बनी, आयो खायो, बरिया भात, फुलौरी बनवइबे सब। भैया, ये मन मूड़न नाय देखा रहा, तब यहाँ मनौती रहा कि 12 बजे रात को होई। ये मरो बहिनी, जाओ भैया, तोहरे यहाँ का तो नात बात तोहार का कही है, सब जानत होई हैं। सबका नेवता पहुँच गा, सब आई हैं। 12 बजे रात को। अब दिन में है, लेकिन 12 बजे करेंगे मुड़नवा। भौजी हो, आए तुम दोनों तो कम। जाओ बैठो, भौजी लोग पकड़त है कि बुआ लोग पकड़त ही? अब बुआ ना आई है तो कहाँ गई है रही? मने हम लोग पकड़ब भौजी होई का? तो नीक बहुत लागत है, यही से कही। नीक बहुत लागे तो पहले जो अपन मुड़न कराओ, ओकरे बाद में तब बियाह हुआ हेरो। ए भाई, कहूँ मिली हो ना? ये हरदियो तोहार बहुत नीक है। मिली हो ना कहूँ? अतना बड़ा हरदी दिहल जात है कि नान नान हरदी हमार वैसे उतने गोल गोल है ये, हमार तो का करी? गोलकना अपन दे देने, एक ठो भौजी ले ले अपन। आई भागो भैया। नहीं, हमारे सबके यहाँ जब हुआ है, तो बहुत ऐसा छुआ छुआ ठेल लेते हैं। हम जाए हैं भौजी ना, अभी बहुत काम हमरे बाकी बड़ा है। और जाई काम वाम निपटाई, तब फिर अपन आयो जरूर है। नहीं अइबे भैया। अब भैया के लेके आयो। नहीं अइबे, अब अब्बा आवे कमुआ से, तब उनसे सलाहवा करी संझवा कहीं हाँ कि चले के उनके मूड़न है। तब अपन अइबे और। तो हम जाई, हम देर होत है हमें। तो भाई तुका बहुत ठिन जाए के होई। हाँ, अब हमार गड़िया खड़ी है, हम निकल ली, तो चली। देखो भाभी, गाड़ी देखो भौजी।